नमस्कार दोस्तों, आज मैं आप लोगों के लिए एक बहुत ही दर्द भरी चटपटा मैया की कहानी ले आई हूँ। तो इस कहानी को सुनिए और कमेंट में ज़रूर बताइए कहानी कैसी लगी आप लोगों को। तो चलिए मैं सुनाती हूँ, एक बूढ़ा माई और एक बच्चे की कहानी है। ऐसे एक जने रहेन बूढ़ा और बुढ़ऊ, तो दुनो जने मतलब रहत रहेन, उनके लड़िका ना रहन है। बूढ़ा बहुत गरीब रहे, बहुत ज़्यादा। दुनो जने दिन भर सबके काम करें, तब वो दुनो टाइम की रोटी न मिले। तो जहाँ पूजा कथा दूर दूरिया में जाएँ तो सब यही कहाँ कि तोरे लड़िका बच्चा ना है, आराम से जाऊ, आराम से करू। दिन भर उनका सब यही ताना दें बेचारों के। बहुत दिन बाद मतलब चट मैया के आशीर्वाद से उनके एक ठी लड़िका पैदा भा बुढ़ाई दाई। तो उ लड़िका दिन दुगना रात चौगुना बाढ़े मोटाए लाग दिन के दिन। जब उ बढ़े लाग लड़िका धीरे धीरे, तो तबो पंडित पंडिताइन के मतलब गरीबता वैसे रहा। अब लड़िको के मतलब खर्चा आइ गया ऊपर। लड़िका के दिन भर मतलब पालन पोषण में लागे जितना सुबह शाम, और दूध पिलावा, मतलब हर चीज ओकर लागे। तो दुनो जने के मतलब एक टाइम का भोजन होइ गया, एक्के टाइम दुनो जने पावे खाए पिए का, दुनो टाइम का उनका जंग में अनसन न होए खाए का। और तो लड़िका धीरे धीरे ऐसे बड़ा होए लाग, तो देखिस उनके महतारी बाप मतलब बहुत दुखी रहें। एक्के टाइम के भोजन पावे, दूसरी टाइम पानी पी के सोइ जाएँ। तो लड़िका एक दिन कहिस कि हे माई, हमार दुख दलिद्दर कष्ट कब दूर होए? तो कही बेटवा, पता ना कब दूर होए। कही माई, हमका बतावा कैसे दूर होए? सबके लड़िका पढ़े जात हन अच्छे अच्छे स्कूल में, सब बढ़िया बढ़िया खात हन, बढ़िया बढ़िया कपड़ा पहनत हन, और देखित हमका सबका दुनो टाइम के भोजनो ना जुहात, बतावा कैसे होए? कही बेटवा, जब चट मैया का आसन डोले तबे होए। तो कहिन बतावा चट मैया का आसन कब डोले? कही भैया, हमें ना पता है कब डोले, कब करिहें वो अपन मतलब पूरा हमरे ऊपर कृपा कब बरसइहें। तो कहिन अच्छा, हमका बतावा मिलिहें कहाँ चट मैया? कही भैया, कहाँ चट मैया मिलिहें, बहुत दूर जंगल है, जंगल में उनके मंदिर है, वहीं मिलत ही वो। तो कहिन हम जात ही मिले। कही कि कहाँ तू हेर पउबे भैया, सब तो इतना पूजा पाठ करत हन, केहू के मिलबे न भैया तक, तो ओकर कहाँ से मिलिहें? तो कहेन नाही माई, हम हेरे जात ही, हमका मिलिहें। तो लड़िके के बात पर गौर ना करी उनके महतारी, अपन चला गएन। गएन, जाते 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 मतलब एक ठी जंगल पड़िस, पहिला जंगल जहाँ मतलब पड़िस, तो वो जंगल में एक रहे वो मिस्त्री, अपन घर बनावे। जब दीवाल खड़ी करें तब उनके दीवाल गिर जाए, दीवाल सक्सेसे न होए। तो कहिन कि ए राही भैया, कहाँ जात हा? कहिन कहूँ ना जाती, जाती हम चट मैया से मिले। कहिन हमार एक ठी संदेशा कहि देत्या। कहें बतावा का है? तो कहेन उनसे यह कहि द्या, हम दीवाल बनाई थी, हमार दीवाल मतलब सक्सेस ना होत है, गिर जात है। कहेन अच्छा, ठीक है, बताइ देब। चला गए। फिर जाते जाते मतलब दूसरे जंगल में पहुँचे तो नाग देवता लोटत रहा वहीं। तो कहेन कि ए राही भैया, कहाँ जात हा? तो कहेन हम जात ही चट मैया से मिले। कहेन हमार एक ठी संदेशा है, कहि देते राजू नहीं के। कहें बतावा का है? तो कहेन यह संदेशा बा कि कहि द्या कि ना हमरे बिल मा रहाइस है, ना हमरे बहरे रहाइस है। कहेन ठीक है। फिर जाते जाते मतलब तीसरा जंगल पड़िस, ओह जंगल में एक नदी रहा, नदी में एक ठी मछली रहा, मछली निकर के मतलब बहरे बैठी रहा। तो कहिस, हे राही भैया, कहाँ जात हा? तो कहेन हम जात ही चट मैया से मिले। कहीं अरे भैया, एक ठी हमार संदेशा कहि द्या। तो कहें कि बतावा का संदेशा है? कहीं ना हमरे जल मा रहाइस है, ना हमरे बहरे रहाइस है, बतावा हम कैसे रही? कहें ठीक है। फिर चला गए। फिर जाते जाते मतलब चौथा मंदिर पड़िस। ओ मंदिर में एक राजा रहा, मतलब वो, सॉरी, एक जंगल पड़िस, जंगल में राजा रहे। तो राजा के एक ठी घर रहा, राजा ऐसे उदास होके बैठा रहे। तो राजा देखेन इनका तो कहेन, हे राही भैया, कहाँ जात हा? तो कहेन कहूँ ना राजा, जात ही हम चट मैया से मिले। तो कहेन हमार एक ठी संदेशा है भैया, कहि देते। कहेन का? कहेन कहि द्या कि हम शिकार खेले जाई थी, ओमे हमार जीत नाय होत है, हारे होई के आवत हमार। तो कहेन ठीक है, कहि देबे हम। तो चला गएन। तो फिर पहुँचेन जाए के पचवे मंदिर मा, तो हुआँ मतलब और चट मैया के मंदिर रहा है। चट मैया अपन शुक्रवार के दिन रहा, मतलब पूजन में गए रहे, रहबे न भए। वो गएन मंदिर के चौतरफ बैठ गएन वहीं। चट मैया उनका दूर से देखी, ओकरे बाद आपन रूप बदल के बुढ़िया के रूप में आई। कहीं का बेटवा, इतना जंगले में तू, इतने घने जंगले में, इतना जंगल पार कइके हियाँ कहाँ पहुँचा? कहेन हम आए ही चट मैया से मिले। कहीं ये का संकट आ जौन तू इतने बड़े जंगल में चट मइये से मिले आया? तू तो पुकार करते चट मइये तो वह तोसी मिले खुदे चली होती बेटवा, इतने बड़े जंगल में तू अकेले है कि आवत हा। तो कहीं कि नाही, हम चट मइये से मिले आए ही, अउती तो हइये मिले, लेकिन हमका उनसे मिले के रहन है, मिल के बात करे के बा एकदम। कि हमार सबके संकट दूर कर दिया, सबके दुख दूर कर देती हैं, सब अच्छे अच्छे स्कूल में सबके लड़िका पढ़त हैं, सब अच्छा अच्छा खात हैं, उनके माई बाप खूब अच्छा अच्छा, सबके घर दुआर है। ना हमार माई बाप दोनों टाइम के भोजन मिलता है उनका, ना हमार अच्छे से पालन पोषण होइ पावत बा, ना हमार पढ़ाई लिखाई होइ पावत बा, ये हमार कष्ट कैसे दूर होए? तो चट मइया कहीं बस इतने बात आहे बेटवा? कहेन हाँ, और कौन बात है? यही बात से तो हम बहुत परेशान है। मतलब बुढ़िया माई, हम कुछ ना कह पावत है। हमार महतारी बाप दोनों टाइम का खाना ना पावत बा पेट भर के। तो कहेन ठीक है बेटवा, ई बहुत मंदिरिया गंदी भवा, सब झाड़ू उड़ू लगाए देत्या, पोछा लगा दे। तो कहेन ठीक है, सारा झाड़ू पोछा लगाएन, तो जौन कूड़ा करकट रहा है, तो कहीं कि भैया का सब अपने ही झोला मा ही ओथम गमछा में बाँध ले, अपने लइ ल्या। कहेन का करबे, हम पाती राखी? आ कहीं बाँध ले बेटवा, जब तू चट मइया से मिले आया, जौन कहीं ओकर करे परबे करे। तो कहीं हाँ, हाँ ठीक है, फिर हम बाँध लेते ही। फिर बाँध लेन। कहीं बेटवा मंदिरिया के अंदर और अचके गंदा हवा, साफ कर देते हैं। हुआँ गए तो हुआँ मार ढेलकी गौर, मतलब फूल पान, आम एक पल्लू सब धरा रहा है। तो कहीं बेटवा साफ करके इहो अपने हम झोलम डाल लिया। कहीं ठीक है, साफ करेन उहो झोलम डाल लेन अपने, और कुछ अंगौछा में बाँध लेन। तो कहिन कि कहीं बेटवा जा, अब तहार जब मनोकामना पूरी हुई जाए, तो मतलब चट मइया के अपने महतारी से कह द्या नाम ले ली है, उनके पाँच पाव भोग आटे और चट माना पट पूरा होत है, उनके मिठाई के लागत है। कहीं ठीक है। अब वो पहुँच गए हुआँ। फिर कहें ठीक है, हम जात ही। फिर कहें हे माता रानी, एक ठी बात यह है। कहीं बतावा का बात यह है? कहेन आवत रहे तो एक जने जंगले मा हमका राजा मिलेन है। तो राजा कहेन कि उनके मतलब शिकार खेले जात हैं तो जीतते नाय। कहेन अच्छा, कहि दे उनके लगे जौन मोहर धरी बा, ओमे से एक अंजुरी मोहर केहू के दान दइ दें, तो मतलब जीते लगिहें शिकार में। कहें ठीक है, बताइ देबे। फिर कहेन माता रानी, एक जने और मिलेन है, एक ठी मछली मिली सी। कहिन कहाँ, बतावा का उनके संदेशा है? कहेन उनके संदेशा है, ना उनके जल मा रहाइस है, ना बहरे रहाइस बिया। तो कहेन उनके मुँह मा एक मतलब वो बा मोती, वो मोती कह दे केहू के दान दइ दें, तो फिर वो सही से मतलब रहे लगिहें। कहेन अच्छा। कहेन अबे दुइ संदेशा उ रहा माता रानी, बताइ दे तू उहू के। कहीं बतावा बच्चा का है? तो कहेन कि माता रानी, एक जने आहा मतलब नाग देवता जंगल में, उनके न बिली में रहाइस है, न बहरे रहाइस है, कहूँ रह ना पावत हैं, बहुत परेशान हैं। तो कहें कि जा बताइ द्या कि उनके एक ठी मतलब वो सर पा उ बाटे नागमणि, उ नागमणि केहू के दान कइ दइहें तो अच्छे से मतलब रहे लगिहें। कहेन अच्छा। कहेन कि फिर मतलब पहिले जंगले में एक जने मिलेन है मिस्त्री, मिस्त्री दीवार रोज खड़ा करथे, उनके दीवार टिकत ना है, रोज गिर जात है। तो कहेन कि उनके एक ठी बिटिया बा, कहि दे ओकर बियाह कइ दें, केहू के दान दइ दें, वही लगते फिर उनके दीवार खड़ी होए लागे। कहेन अच्छा। तो भाई चल पड़ेन आपन गठरी मोठरी लइके हुआँ से। अब आएन तो पहिले राजा मिलेन, कहें राजा, हाँ, कि का राही भैया हमार संदेशवा कहा चट मइया से? कहेन हाँ राजा, तू जौन इतनी मोहर धरे अहा, ओमे से एक अंजुरी मोहर केहू के दान दइ द्या, तो तू शिकार मा मतलब जीते लगब्या। तो कहेन अच्छा। कहेन हे भैया ला तुहिन ले जा, जंगल में कहाँ केका हेरे जाब हम, राही भैया तुहिन लइके जा। तो ओ माई भाई एक अंजुरी मोहर खूब भर के उनका देहेन, वो अपने थैला में डाल लेन, लेके चला आएन। फिर आएन तो मतलब मछली रानी मिली, तो मछली रानी कहीं हे राही भैया हमार संदेश कहा चट मइया से? कहेन हाँ मछली रानी, तोरे मुँहे में एक ठी वो बाटे मोती है, वही केहू के दान दे देबू, तहाय अच्छे से मतलब रहे लगबू कुल। तो कहीं हे राही भैया, हे जंगले ए पानी में कहाँ केका हेरे जाब, तो ओसी बढ़िया केहू ना, ना तू माता रानी से मिलके आवत है, ले लेहे जा। भाई वो ले लिहिन, उनहू अच्छे से रहे लागी, उहो दे दिहीं दान। फिर आएन तो नाग देवता मिलेन, कहेन हे राही भैया हमार संदेशवा कहा? कहेन हाँ नाग देवता, कहे ता संदेश, तोहरे सर पर एक नागमणि आहे, वह नागमणि केहू के दान दे देब्या, अच्छे से तू रहे लगब्या। त कहेन, "हे राही भइया, जंगले में कहाँ केका हेरे जाब भटके, ले तोहसी बढ़िया के मिले, चट मइया से मिल के लौटा आ, ले लिहे जा।" उहो लइ लेन भाई, फिर नाग देवतो आराम से रहे लागिन। फिर आएन तो मतलब मिस्त्री मिलिन, कहेन, "हे राही भइया, हमार संदेशवा कहा है छठ मइया से?" कहेन, "हाँ भइया, कहे तोरे एक ठी बिटिया बा, ओकर बियाह कइ देबे, केहू दान दइ देबे, तो मतलब तोहार दीवाल खड़ी होए लागे।" कहेन, "हे राही भइया, तोसी बढ़िया केहू मिलबे न करे हमका। छठ मइया से मिल के आवत हा, सबके संदेशा लइके आवत हा, सबके संदेशा देत हा, बतावत हा। ले हमार बिटियो ले जा, जौन हमरे मतलब बा सब अपने बिटिया के देबो करब, हमरे बिटिया के साथे शादी कइ ले।" वही लगते अपने बिटिया के शादी कइ देहेन भाई मिस्त्री। दुलहिनो मिल गया उनका। खूब जितना रहन उनके भाई धन दौलत मतलब देहिन, खूब अच्छे से बिटिया के विदाई करिन अपने। अब वो अपने मतलब चला आवत हाँ लेहे सब कला दफना। सब कहिन कि जाके उनके मतलब महतारी बाप से बताइन कि तोहार जौन बेटवा बा दुलहिन लइके आवत है। तो कहें, "अरे भइया, हमार इतनी बड़ी नसीब कहाँ बा दुलहिन लइके, हमरे त खाए के नाइन, हमार दुलहिन कहाँ बैठाउब, का करबे, हमरे त कुछ हइये नाहीं न।" कहेन, "चला देखा तो सब चीज, मतलब दुलहिन उतारे के तैयारी करा।" सब भाई जबरदस्ती तैयारी कराइन दुलहिन उतारे के उनके घरे में। अब वो दुलहिन देखी बहुत खुश होइ गई, सोचती वहाँ कि इतना मतलब बड़वारे के बिटिया हमरे घरे आवत, हमरे कुछ हइये ना, नहीं का जनी कहाँ से बियाह के लेके चला आवत बा। अब लइके आएन, कहेन, "माई ले परछा परस दिही।" कहीं, "बेटवा तू एक दिन में इतना कमाए के, इतना कई के लइके आवता, कहाँ से मिलिस तोहका ई सब?" तो कहेन, "माता, अम्मा, एका सब हम बाद में बताउब, ई जेतना बा हमार गठरी मोठरी, लइ जाओ ही कोने कमरा में सब धइ द्या, और सुबेरे नहाए धोए के खोलू।" तो कहीं, "ठीक है।" वो लइ गई भाई, सबसे कोनौठा कमरा रहा है, मतलब वैसे मढ़ाएस, वहीं रख दिही, और रख के मतलब आपन कर दिही, चली आई हुआँ से। आई सुबेरे नहाई धोई, उनके खलबली मची है कि मतलब का लइके आए बा हमार बेटवा। अब सुबेरे उठी, नहाए धोए के देखत यहाँ इतना मतलब उनके धन दौलत से पूरा एकदम भरा है खजाना, एकदम पूरा कमरा। तो आई कहीं, "हे बेटवा, ई का बा, कैसे कहाँ से पाया है?" सारी बात बताएन फिर। तो भइया सुख सोमवार आइस, छठ मइया के मतलब गई सुहागन नेउती आई और छठ मइया के पूजा करे लागी सास पतोह मिलके। और जैसे जैसे पूजा करती हैं उनके इतना रुपया पैसा धन दौलत मतलब घर दुआर सब एकदम मतलब होइ गया सब कुछ, कौनो चीज के कमी ना, नौकर चाकर हाथी घोड़ा दुआरे सब है करियन। तो छठ मइया के मतलब पूजा कइ के उठी, सब प्रसाद खाएन, वही लगते छठ मइया के जितना मनई से बताए पाई उतना मनई ढिंढोरा पीटी कहीं कि छठ मइया मतलब छठ माना पट पूरा होती, बहुत मतलब शक्तिशाली मइया हाँ। उनका पाँच पाव भोग है मिठाई के, तहार मानता पूरी होइ जाए, तुरंत उनके मतलब पूजन करा। और सब दीदी बहिनी सब इनके गुणगान गावा, सब केहू मतलब करत जाए इनके पूजन। भाई वही लगते छठ मइया के गुणगान होए लाग, वही दिन से जय जयकार होए लाग। अब ओनहु के दिन लौट आई, सब केहू चारों परानी अच्छे से रहे लागिन, उनके राजपाट लौट गया। बोला छटपटा मइया की जय।